अबकी देखा, 200 लीटर भांग घरवा दिन तोहरे बात पे यार। हाँ। यार, मांगे के देबे ना करते, जैसे जौन आटे हमइन सब आलू भूजे। इनके घरे देहे नाहीं ना, आज के बाद इनका जौन आलू भूजे ना देहे होई क्या? ये इनके गदेला बताओ। हाँ, मार के भगा देहे होई सारे। भगा तो देबे करबे। हाँ, तो कहिए, "हे भैया, हम हो गया जगह आलू डावत जा।" हाँ। और ऊपरी देखो, लकड़ी देखो, नानी माई याद आवत है। दिमाग खराब करे हैं। इनका तो जौन आटे आवे ना दे हम। अइहें लीहें, हाँ। इसे देब आलू। और देखा, आराम से जितना भर पावा, पूरी खांची भर के और लेके चला डाई के आवा जा दोबारा। Oh no! हाँ? ए रे, तोरन कौन है? जौन ऊपरी चढ़ा बाटे, रुक, तो बताई, रुक। अरे डीजे से होता दुआरे के चार, गाना बदलै बिना होई गए मार। अरे मारा गा दुल्हा कै सार, केहू छोड़वैये नाही बा, बिना डीजे दुआरे के चार केहू करवैये नाही बा, बिना डीजे दुआरे के चार केहू करवैये। प्रधान जी, जय राम। जय राम भैया, जय राम। कहा थे प्रधान जी, केकरे यार दुआरे के चार जौन बिना डीजे के ना होता? भैया, आजकल देखा है कि रीत रिवाज चली गया है, अगर साला डीजे ना जाए दुआरे तक ना, हाँ। तो जान ले फिर दुआरे के चारे नहीं होए चाहे। ई तो बतिया सही कहा और डीजे पहुँच के दुआरे के चार हो जात, गाना बदले बिना मार होइ जात है। यह सही कहा था, कहिए कतौ नौटंकी बाजे त कहिए नाही डीजे के गाना बजावा। वह सब चीज ना, ओकरे बाद उही में लात घूंसा गिरे लाग, केहू के ऊपर, केहू छोड़वैया ना रहते, सब सही दिया लई हैं। हाँ, सबका अपने जान बचाओ, पहाड़ भरा दूसरे के बचावे। कहा थई प्रधान जी, अब की जौन आटे सुजिया, चिनीवा, मैदवा, रिफाइंडवा, ई सब मिलबे नाय भवा। असल में अब की सूजी ई सब ना बंटवावत ही। आय का है प्रधान जी, अब की एके मतलब पूरा गांव वाले गोझिया खाए बिना तरस जाए। अब के सीधा बनी बनान गोझिये होली के बंटवाउब राजू। बनी बनान? हाँ। घर बनवावत है का? घर ना बनवावत है। हाँ। दुकान पे ऑर्डर दे दी नहीं। गोझिया बनतिया है, वह गोझिया सब हियाँ पार्सल जाए। जान ना न भैया। हाँ प्रधान जी। बहुत समस्या हो गया यार। समस्या का हम जान गए यार, जौन तू दिमाग लगाया। उ जौन आटे अब 13-3 में काम हो जाए। अरे दूसरे घरे सब सामान पहुँचौते जान ल्या, 200-250 रुपये लागत, अब उहे 100-150 रुपये किलो खरीद के गोझा दे देबे। अरे तो यार हम कहा तही दिन तो देत तो वही कुछ तो देबे। हाँ, ठीक कहा था प्रधान जी। हाँ। अरे, अब की अपने हियाँ होलिका तो बड़ी छोट लागी बे। देख, काम करा। हाँ। तीन चार मड़ही जौन यहाँ हमरे जाऊ है, उ लदवाई दे। पागल है का प्रधान जी, आप तो दे देता ऑर्डर, आपके बाबू दुआरे गोड़ रखे ना देते, न मड़ही जाए देइहैं। बात तो सही कहा था। एक काम करा। हाँ प्रधान जी। दो चार ठी हमरे बगिया में जा देखा, झुरान पेड़ होए ना, कटवा के लगवा दे। बाटे प्रधान जी, बा एक पेड़। हाँ, तो ओका कटवा के लगवा दे। चला ठीक है। और एक बात प्रधान जी, हम कहा तही होलिया के मनोरंजन करे बिना कुछ तो चाहबे करी। ए, का हो? अरे हमारे कहे के मतलब है, या डीजे बुक कइ दे का दू ठे, नाहीं जौन आटे हर एक मौजा में साउंड बुक कइ दे। देखा, डीजे ना सही है, यह जौन अंग्रेजी बाजा है, देखा सबका पसंद आवत है। और डीजे भाई दुनिया भरे क अलूल जलूल गाना लगइहैं, उ समझ में आए ना। बतिया सही कहा था, पर अंग्रेजी बजवब ना, सब अंग्रेजी पी के नचबो करिहैं, तो अंग्रेजी के व्यवस्था करे के होए। काहे हड्डा 75 ही बंटवाओ रहे, कैसे अंग्रेजी यार? अब देखा, सब जौन है पढ़ा लिखा शिक्षित होइ गया। अब देसी क्यों ना पीते ना, अब सब ब्रांड पिए थे ना अंग्रेजी। अच्छा। हाँ। बंटवाओ, बंटवा दे यार, लेकिन समस्या है। देखा, दारू पी लेहन, हमरे दारू पी हैं, हाँ। मार करी हैं, मार करे के बाद पूछी पुछवा होए के पियाए रहन, तो ये होए प्रधान पियाए रहन। सही है, पियउबो करे चार ठे, ऊपर से गरियो सुने। तो उनका महतारी बाप हमन के गरियइहैं। सही कहा था। कहा था ही प्रधान जी, ना हो, जौन अटे भांगे घोरवाई जा, दारू ना हो सही। भांग तो और पगलवाए डाए राजू। अरे राजू, तू हर चीज में दबौते है आप। खर्चा करे को दिल खोल के करे, नहीं साफ साफ मना कइ दे कि गाँव वाले अब के हमरे भरोसे न रहा। ना है यार, अबकी बात ना, ना यार, तो ना। अबकी देखा, 200 लीटर भांग घोरवा दिन तोहरे बात पे यार। हाँ, बस, बस, प्रधान जी। और बढ़िया ले आया दूध और 1 किलो काजू बादाम, बढ़िया पीस के बढ़िया मिलाए हुए, पूरे गाँव पियाए हुए और होली मनाए हुए। 1 किलो में कुछ गरमाए ना। अरे, फिर 5 किलो कइ दे। 5 किलो रहे, मान के चला भाई, हाँ, जे पिए तबीयत खुश हो जाए। बस प्रधान जी, ये जौन आटे सब चीज सोच समझ के तोहरे लगे आ रहे, हम कहे जौन है 2 दिन बचा है, व्यवस्था पूरी चाँप के कराई द्या। नहीं जानता है, प्रधानी के माहौल है, अगले महीने मोटो है, यो जानता है। बात तो सही कहत है, लेकिन अबहीं तनिक अबे मामला गड़बड़ात है, अबे सीट क्लियर ना हो पावत है अबकी। अरे प्रधान जी, परेशान न हो, सीटिया है, अबकी तुहिन जितबे फिर। और का राजू, चारों कइती तोहरे चर्चा बाटे, तोहरे नाम गूंजत है, फलाने प्रधान, फलाने प्रधान। अरे प्रधान है, प्रधान कहबे करी है राजू। अरे यार प्रधान जी, हमारे कहे के मतलब मनई तोसी ना है, तोहरे कामे से खुश हा। हाँ, काम तो भाई देखा, काम में हम कोताही ना करी। जहाँ 500 मीटर सड़क जाए, चाहे 600 मीटर करवाई, 100 मीटर अपने जेबी से खर्चा लगवाई। ये सब देख के प्रधान जी, ये सब। पर ये अबकी गलत करे, जौन आटे सबके घरे, ये जौन छनुआ नल्ली, ये सब पठाई दे होते तो और हो जात बढ़िया। एक काम करा। हाँ। चार ठा लौंडा इकट्ठा करा। का करे का है? अरे नलिया लायक छनवाए फिर पहुँचवाए जा घरे घरे। अरे प्रधान जी, अब बताए के मतलब हम करबे करी? चला ठीक है, जैसे 1 किलो गोझिया देबे सबका ना, वैसे एक पाव हम छनुओ चीर डाल दे, आपड़ पापड़ झापड़। झापड़ का होए बे? अरे उहे जौन होत का कहत है ना, ऐसे गोल गोल कचरी पचरी का कहत है। पापड़ अकेल बे? हाँ, उहे सब। हाँ। और एक चीज। हाँ प्रधान जी। अबकी बार होलिका के दिन गाँव के लौंडन के सहेज द्या, केहू के नुकसान न करिहे। अरे प्रधान जी, जाए जा, अबकी नुकसान करबे न करिहे। काहे कोई इच्छन उतनी बड़ी होलई लाग गया है कि पूछा जी। और का? ऊपरी चंदा जाए मांग लिया यार गौना में। जानता है प्रधान जी, मांगे से देते ना है। अब कहावत कहिन गया है, जब घिउ जौन सीधी अंगुरी ना निकलत, अंगुरी टेढ़ करे मिलत। और जेकरे घरे जात, कहिए तू पाथ के रखे, या चार गारी गरिया दइहे, और लौंडा हन खिसिया जात हैं, तो रातों रात पूरे साफो कइ देत हैं। बात तो सही कहत है। हाँ। चलो ठीक है, जा तू व्यवस्था करावा। व्यवस्था होइ जाए प्रधान जी, बस ध्यान दे रहा, होलिया पे अच्छे से बीत जाए। टेंशन न ला, सब कुछ कराए देब हो, डीजे, भांगड़ा सांगड़ा जौन भी हो, सब कराए देब सारे। पाँच सात पेटी बियर, दारू सब ला गिरवा देब, पिया आराम से।